तो हेलो दोस्तों, क्या हाल चाल? आपका स्वागत है हमारे इस नए ब्लॉग में। तो आज का ब्लॉग होने वाला है बहुत ही इंटरेस्टिंग, क्योंकि मैं आपको कुछ दिखाता हूँ। ये देखो, मेरा दोनों हाथ यहाँ पे है, गाड़ी मेरा भाई चला रहा है और भाईचारा का भरोसा बहुत है, बहुत, लेकिन तो दोस्तों, तो मैं आया था अभी मौसी के घर, दीदी के घर भी आया था, दोनों लोगों का घर पास पास में है। देर ना लगा था। तो लगा। तो अभी गेट लगाया है। तो अभी हम वहां से निकल चुके हैं और आगे का वीडियो नहीं बना सके, थोड़ा भूल रहे थे कि हमें ब्लॉगिंग भी करनी है, पर जाते टाइम याद आ गया कि हमको ब्लॉगिंग करनी है, इसीलिए कैमरा निकाल लिया है। और अभी आपको सौरभ भाई आगे का चीज दिखाएंगे। मौसी के लौट गए, वो ये सामान लेके, एमा आप आएगा, और पीछे आप पालक, मूली, सब भरा है। तो भाई साहब, ठंडी बहुत तगड़ी पड़ती है। और रही बात हो गई कि हम सब आ रहे हैं दोपहर में, घाम रहा है, जब घाम रहा तब निकल रहे हैं, तब जड़ात ना रहा है। और अब ठंडी बढ़ा रहा है, तब जड़ा लगा, हाथ वाथ कांपत है, कैसे जाब घर तक, सही सोचत है। हाँ, भाई साहब, गाड़ी चलावत है, कांपत है, हम तो आराम से पीछे बैठा ही, वो ऊनी वाला शर्ट पहन के। काफी महंगा शर्ट पहन ना। या भाई साहब, नहरिया, ये आटे ना। देखा, ये दो जने पता नहीं का सोचा था। भाई, अब ये दिख रहा था सामने से, अब पता ना कि है। भाई है, इतना जाना। बस भाई है, इतना जाना। तो भाई साहब, ये रोड ना बनाई, हमका जब से, कितना दिन हो गया भाई आवत अपने सबका? 7-8 साल। 7-8 साल हो गया, यहाँ साले के ये रोड ना बना भाई साहब, जगह जगह खराब है। ये हम कंप्लेन करते भाई सरकार से कि रोड खराब है, का बनवाओ जल्दी से। अपने सबका 7-8 साल बना, हमरे पापा 15 साल हो गए तब वो ना बना रहा। हाँ, हाँ, बात तो सही कहा था। बतावा भाई, बहुत खराब रास्ता है भाई साहब, हद से ज्यादा खराब है। अब आगे थोड़ी देर के लिए बना बा, ओकरे बाद फिर खराब है। तो देखा भाई साहब, यहाँ फिर से रास्ता चालू होता है एकदम साफ सुथरा वाला, और आगे चल के बाद फिर खराब खराब मिले, वो देखाओ तुका। अब बढ़िया एकदम पूरा प्लेन रास्ता मिल गया, पूरा प्लेन। अब भाई ना आगे चलते ही आगे और खराब होए, आज यही सब एक्सप्लोर होए और कुछ ना है भाई साहब। लेकिन ठंडी ठंडी हवा चलती है, एकदम मजा आवता है। देखा ना यार, ब्लॉगिंग करते हैं। यहाँ पे जियो के टावर मिले, यहाँ के लड़का गोरव सावर मिले। आगे भूल गए। ऐसा ना है। ए, बोला नादी का होता है, ट्रक के नीचे। सायगढ़। तो भाई साहब, एक दिन ऐसा है कि सायगढ़ वाले अपना वीडियो देखिए, ठीक है, स्टॉप कॉमेडी हर जगह छाया गया, नाम बना दे इतना खतरनाक छाया गया। हाय हाय। टाटा इंडिगो, भारत की पहली पहचान। तो देखा भाई साहब, यहाँ बकरी वकरी चरावत यहाँ चच्ची, अरे भैया, ये सब मार्केट, मार्केट आज सायगढ़ के। देख सकते हैं, बराबर लेके रहे हैं। बैटरी रिक्शा जाता है, आप सब कहो बैटरी रिक्शा देखे नहीं है। यहाँ थाना बा। आगो, आगो थाना बा। भाई साहब, थाना, सायगढ़ थाना। ठीक है, सायगढ़ थाना। खतरनाक। भाई, लाइक करे एक बार बोल दिया। भाई, जा, जा, लाइक करे, लाइक करे। यार, पेट्रोल टंकी सायगढ़ के। तेल लगा सबसे पहले। ये भाई, साथ में तेल डलवा रहे हैं। तो सायगढ़ वाले लाइक करा, कमेंट करा, ये थे। ठीक भाई साहब। और भाई, सब्सक्राइब कर लिया, स्टॉप कॉमेडी जाएगी। देख, इतना देखे के बाद हंसे आए। देखा, ये बस आवत है रिद्धि सिद्धि, बहुत बढ़िया। भाई, अभी कहाँ वाली मार्केट है? यहू सायगढ़ मार्केट। अच्छा, यहू सायगढ़ मार्केट है, काफी बड़ी मार्केट है यार, सही है। हाँ, सायगढ़ मार्केट, सीएम रेडीमेड। तगड़ी मार्केट है भाई, बहुत बड़ी मार्केट है। सायगढ़ में बहुत बड़ी मार्केट है, सही कहा था। ना दादा? भाई साहब, काफी बड़ी मार्केट है, देखा ना, ब्लॉगिंग बनावत है, ब्लॉग बनावत है। नमस्कार भाई। तो भाई साहब, ब्लॉगिंग बनावत बनावत जेन मिलता वही देखावत चलता ही। फिर पानी बहात आ किया कहीं। तो भाई साहब, जोन बतावत रहेगा, आगे चल के रोड और खराब है, तो बस आए वाला है रोड पे, देखावत है। हाँ। यार, नहीं जाते ही बहुत खराब रोड है। अब भाई तो बहरहाल देखा, एकदम छिटका रहा है, बढ़िया मस्त से जाते ही हम दोनों भाई। देखा जो साथ रोड खराब है, क्या बात। ये तो सिर्फ खाली गिट्टी बिछी रहा है बस, और कुछ ना है, सिर्फ और सिर्फ गिट्टी बिछी रही है और कुछ ना है। ऐसे बिछा के इसे छोड़ देंगे, बाकी बने वाले ना। तो हियाँ भैया चाहे एक रोड बनवावा सायगढ़ वाले। अब भाई कौन जगह देखा है, खाली गिट्टी रख दे हैं, बाकी और कुछ ना है ना। भाई साहब देखा, आगे ते इतना खराब हो गया रोड। भाई आगो खराब आवे, अबे और खराब है, मतलब एकरे बाद जोन आया ओकरे आगे और खराब है। अबे फिर मतलब एकरे बाद थोड़ी दूर पे मतलब सही है, ओकरे बाद फिर आगे चल के और खराब है। चला वो वाला दिखा दी तो बहरहाल, ठीक है। बाकी देखा रोड वोड एकदम पूरा खतम खराब है, एकदम बेकार है भाई साहब, ये बने लायक नहीं है ना। तो भाई साहब देखा भैंस, भैंस। भाई साहब देखा, हियाँ तक ले पूरा रोड खराब रहा है। या देख, तो भाई साहब जोन हम बतावत रहे कि आगे चल के रास्ता और खराब है, ये आ चुका है। या देखा भाई साहब, बहुत खराब रोड है इधर कुलिन के, देखा था बस। अब काफी दूर तक खराब रहे ऐसे। भाई साहब, यहाँ रास्ता बहुत खराब है, मजा आने की। लेकिन का करी, मजबूरी है, आदत पड़ जात है। दीदी घर, मौसी घर पड़ जात है। ये बाकी रास्ता बहुत खराब है भाई, बहुत से ज्यादा खराब है इधर के रास्ता। और दिखाता सामने पोस्टर, एमा लिखा होगा एक ना। क्या दिखा रहे नहीं है? हाँ? माननीय विधायक। माननीय विधायक के हैं। निवेदन है। देख ले भाई, विधायक। दिखाता ना, हिलत हो यहाँ, दिखाएगा, दिखाएगा। बता दे, बता दे। तो भाई साहब, रास्ता इतना खराब है। बोल। तो मेरा माननीय विधायक श्री राकेश दास सिंह जी से अनुरोध है कि यह रास्ता बनवाने का कष्ट करें जल्दी से जल्दी। मेरे हिसाब से तो 5-6 सालों से मैं ही आ रहा हूँ, तब भी नहीं बना था। उसके बाद मेरे पापा भी आ रहे थे, 15-20 साल हो गए हैं, तब से रास्ता ऐसा ही है। केवल गिट्टी पड़ जाती है उसके ऊपर, वो डामर वाली पट्टी नहीं पड़ती है। वो डामर वाली पट्टी पड़ जाए ना तो रास्ता अच्छा हो जाए। और का हो, सही कहा था। बहरहाल रोड तो बहुत जगह खराब रहत है, बनत रहत है, बन जाए वो, जब एक आध दिन आए समय बन जाए। भाई साहब, जब हम प्रधानमंत्री बनब ना, तब बनाओ देगा भाई। प्रधानमंत्री तू बन चुका है, प्रधानमंत्री तू का के वोट दे? हमका हमारे घर वाले वोट ना देंगे। तो भाई साहब, बहुत खतरनाक जंगल है। हियाँ शेर निकलत, चीता निकलत, बांदर निकलत, कीड़ा निकलत, गोटा निकलत है। रात रात का लेकिन आवे लायक ना रही जात, बस खाली हमइन सब आ सके। लेकिन काहे कि अही तो यूट्यूबर, अही तो यूट्यूबर, लेकिन औरो कुछ वही। और दादा, देखा दादा हमार जाता है। दादा देखा ब्लॉगिंग बनावत है वीडियो, ठीक है? यार दादा, अरे एकदम का ठीक है। भाई साहब ब्लॉगर होइ गई बहुत खतरनाक वाला। या सामने से आवत या हमार सपनों की रानी, ब्लैक स्कॉर्पियो। भाई साहब जौने दिन फेमस होइ गए ना, घरे के दुआरे यही खड़ी मिले। वो एकदम खतरनाक वाली, मॉडिफाई करा, टायर शायर बहरे निकरवाए के। या आई गए एक जने, निकरत आज जंगल में से बाहर। आई जा भाई, पार होइ जा, पार होइ जा। ये रही अपनी ब्लैक स्कॉर्पियो। अपनी नहीं है भाई, आपन ना, आपन बादी में है। चला। मेरे से प्यार करती है, नहीं करती? तू मेरे से प्यार करती है, नहीं करती? सब, बहरहाल, हमरे पीछे एक नहीं आवता ना, ये करता आवता है। सब भाई आजकल फोन में लागा देखता है ना। दादा नमस्कार। ये भाई साहब, दादा रचने को पहचान ही है। अब भाई निकलब सीधा एचल के लगे। एचल का भाई मुंशीगंज। हाँ। मुंशीगंज वाले लाइक कर, सपोर्ट कर, ठोक दीजिए। पे लोकेशन अभिषेक भाई, सर्वेश भाई, खासकर तोहरे लिए लोकेशन ये गढ़ा देख ला, ये जगह देख ला और यार रास्ता देख ला। खास स्पेशल होने के लिए बनावत है ये। देख ला भाई, एचल आएगा सामने। चल भाई, बड़ा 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 स्कूटी भाई पीछे ना करा यार, नहीं तो लड़ जाएंगे। देखा ये एरोप्लेन, फाइटर जेट, एचएल भाई साहब। देख ला भाई साहब, एचएल फैक्ट्री है भाई साहब, एकदम खतरनाक भाई, भाई दुखवा। फैक्ट्री है भाई साहब। भाई साहब, ये ममता स्टील फैक्ट्री जो कि बंद हो चुकी है। देखा था भाई साहब, एकदम पूरा खंडहर बन गया है। खुला ना ना भाई, जो कहा खुला रहा था पहले भाई साहब, फैक्ट्री रही, देखात ना ना यार पूरा ढंग से। सीट बनत रहे, बताओ ना, सीट बनत रही। हाँ। ये चद्दर रखी है, ये बता। अच्छा, ये बनत रही, या देखा, हाँ। इधर से देखात है भाई साहब, देखा। देखा था, लेकिन अब पूरा एकदम खंडहर हो चुका है भाई साहब। ग्राम भारती स्कूल, लंबे भाई, करे। यहाँ देखा भाई साहब, ग्राम भारती वाला उस भाई साहब, एमा पढ़े तो ना है ना? सरस्वती शिक्षा मंदिर। भाई, एमा डबल डबल स्कूल है का? हाँ। अच्छा भाई, सरस्वती ग्राम भारती है ना? मतलब ग्राम भारती बोलत ना? हाँ। ये वो केशव, इधर का, अच्छा, इधर से रास्ता है वो साइड से, और जा इधर भी बा सरस्वती शिक्षा मंदिर। अच्छा, छोटा, ये नहीं चला घरे, ये गुप्ता चाय वाले भाई साहब, हम और चंदन ने खिया आए चाय पिए। अरे, ये आएगा भैया अपन सबके स्कूल। भाई साहब, हम पढ़त रहे पहले, अब आगे यहाँ कुलिन तो ये सब बन गया बा, मार्केट पूरी बन गया है, बाकी अब पढ़त रहे तो सब कुछ ना रहा है। आज तो भाई साहब आ चुके हैं धम्मौर में। अब धम्मौर के मार्केट देखा चला। बस भाई, यहीं तक ले देखा सकित, काहे से अब यहाँ से हमका सब कटे का अंदर घरे की ओर। ठीक है, घरे की तरफ अपन जाते ही, बाकी आगो मार्केटिया है। ठीक है, आगो मार्केटिया पहुंच चुका है अपने गली में। क्या देखा भाई साहब, तो भाई साहब पहुंच चुका है अपने घरे और बगल में नौता है, देखा। ठीक है, अब देखा, पहली बात देखा उतारी। चल भाई, उतार, उतार। अबे स्टैंडवा लगा ले साले। भाई, लेकिन हैंडसम लागत है। अरे भाई। थोड़ा गोराए वाली क्रीम लगा लो बस तू, और कुछ ना। तो भाई साहब पहुंच चुके हैं अपने घरे। मम्मी, हाँ माई, मम्मी। हाँ माई, देखा का बनावत यहाँ, का बनावत है माई? चाय। चाय। ठीक है भाई साहब, पहुंच चुका है घरे। तो भैया सपोर्ट वपोर्ट करे यार, ठीक है, नमस्कार, प्रणाम।